अरे बनवारी जी, आप खाना खाए कि नहीं अभी? चला जा सारे, नहीं तो वहीं चापब सारे, मर जाब्या। अरे का भा भैया, काहे इतना गुस्सा मा? आई है तो पूछत ही खाना खाया कि नहीं अभी? आ का खाई, बाबा जी के घंटा खाई? अब सारे के, अब पाँच दाँव पसरी लेके गए, अब पाए नहीं एक्को दाँव। अब सारे, कतहूँ कुर्ता में चटनी चुआवत है, आ कतहूँ सब्जी गिरावत है। आ कहेन ससुर सिस्टम एकदम तगड़ा है। आ कौन व्यवस्था करे है, हैं? पाँच दाँव सारे के पसरी लेके गए, आ पाए नहीं एक्को दाँव। आ कहेन ससुर व्यवस्था एकदम तगड़ी रहे काका। आ चला बराते, आ सारे के हमका पता होत, हाँ, हम अउबे न करित। अरे ये कैसे हुआ? कैसे हुआ? यतनी भीड़ यहाँ, गए सारे के लइके, पाए नहीं कुछ, लौट गए खाली हाथ। कुर्ता अलग इतना महंग खराब करे, लिया के सारे चला आया बराते, चला, सारी व्यवस्था एकदम टाइट रहे, यह टाइट है। सारे के भिखारी खान पतरी लेके भीख मांगा, पावा न कुछ, यतनी भीड़ करे यहाँ, हमका सारे के कुछ मिला नहीं, लौट गए। अरे काका, व्यवस्था सारी टाइट है, कैसे कह रहे हैं आप? कौन व्यवस्था अटई, हैं? खड़ा होके भिखारी खान खा, सारे के लगवा दे रहन कुर्सी मेज, बैठ के नामू नामू कह के कचौड़ी पूड़ी, कोहड़ा के सब्जी खाई, ये का लगवाए हैं? इतनी भीड़ यहाँ है, जाके सारे के जगह ना आया है, भिखारी खान खड़ा होके खा, कौन व्यवस्था अटई? व्यवस्था सब टाइट ही है, घंटा टाइट ही है। अरे भैया, ये नए जमाने का व्यवस्था है, नए जमाने का। आई घंटा नए जमाने के व्यवस्था अटे, हैं? एका कहा था तू नए जमाने के व्यवस्था? हाँ, एसे अच्छा था हमारे पुरनकिन ठीक रही। लगवा देता कुर्सी मेज, बैठ के कचौड़ी पूड़ी एकदम सारे के पेट भर के खाइत। बतावा, ये मन पाए नहीं कुछ, सारे के 2000 के कुर्ता, पैजामा, जूता नया नया बेकार करे अलग, सारे के। यही से हमरे ये इतनी तेज गुस्सा लाग गया है, भगवान कसम, वो तो सार भागी कौन है, तो ही पटक के मारी, जौन सार हमरे कुर्ता में गिराइस चटनी, समझा? बता देत ही। अरे भैया, एका बफा सिस्टम बोलत हैं, एहमन ऐसे होत है। आ एका तू बफा सिस्टम कहा था? आ ई आटे कुकुर भोज, आ कुकुरवन खान लाइन में खड़ा होए के खा, मांग मांग खा, मांगा कचौड़ी तो दीहैं चटनी, चटनी मांगा दे दीहैं पापड़। आ एका तू बफा सिस्टम बोलत है? जब हमका मांग के खाए के रहन तो हम घरे न ले ले खाइत, हैं? चुलबुलवा के माई से मांग मांग, एकदम नामू नामू कह के खाइत। आ तो सारे का हमका लिया के चला आया, चला काका, चला काका। आई है हमार बेइज्जती करावे लिया के आया है। आ सारे बनवारी के नाक कटावत है। आई है सारे व्यवस्था करे है। अरे भैया, चला हम तोका निकाल निकाल के देत ही अपने हाथे से। आ जाने एक जगह बैठ जा, तोका लाए लाए देत ही, खा एकदम पेट भर के। आ जाने तोहका सारे हम कहत ही, हमका जौने गाड़ी पे लियाए के आए है, वही पे चुम मार के बैठा दे। हम चला जाई घरे, आ नाहीं तो अब गुस्सा लागत है, भगवान कसम, बहिन हम ये का अम्बू तम्बू एंट टेंट सब गिरा दे, लगा दे माचिस बज के। गुस्सा लागत क्या है हमरे? हमका लियाए के आए हैं ससुर कुकुर भोज में, हमार बेइज्जती करावत है। इतना महंग के कुर्ता, सारे के कुर्ता की इज्जत ना करता है, हैं? एक 31 के कहत है, हाँ, कि बनवारी तू झूठे गुस्सात है, हैं? तोहका सबका पता है भैया का भा है हमरे साथे। लेके गए प्लेट, आ पाए नहीं कुछ। आ सारे कौनो हमरे कुर्ता, नए नए कुर्ता पे आ सारे चटनी गिरा देन, पैजामा चुआ देन सब्जी, पूरा ऊपर से नीचे तक हमका दगियाए देन। ये इतना महंग के कुर्ता, बतावा, हमका, हमारे इतना नुकसान हुई है। एका सारे के धोआए रहे धोबी खिया, एकदम रगड़ रगड़ के, सार 100 रुपया लीन रहन, हम मारे हमरे कुर्ता का ऐसी के तैसी कैल है। कहा तहा गुस्साई न हम, अब बताओ का करी? बतावा, हमका बराते लिया का है? अबे तक हमका पानी तक एक गिलास नहीं पूछे कि ला काका पानी पी ला। आया देखा खटिया दीन है, ए पर कथरी ना डाल पावत रहन, चद्दर ना डाल पावत रहन। आ ये सब हम अपने घरे थोड़ी रही थी, हम बेइज्जती करता है हमका, हमार बेइज्जती करे बिना बुलाए के लिया के हमका बराते चला, हैं? हम बतावा इस घरे नहीं रही। अरे काका जी, थोड़ा समझा करो यार, ये शहर की बारात है, तुम गुस्सा हो जा रहे हो। शहर में ये सब ये अलाउ नहीं है, ऐसे पानी उनी नहीं देते, यहाँ जाके लेना पड़ता है खुद से। आ तोहका कहत रहे सारे शहर में बियाह जिन कर लड़के के अपने। आ कह्या नहीं सारे शहर में करब, शहर में। आ घंटा करत हा, पानी सारे पूछत नहीं है। इहाँ समझ में ना आवत है केया घराती केया बराती। हम एक कोने सारे के बैठा ही, हमका पुछवैया केहू ना आया है कि ला, काका पानी पी ला। अरे भैया गुस्सा छोड़ो, चलो हमारे साथ, तुमको हम पेट भर के खिलाते हैं, एकदम खाली है। इहे आ देख ला, हमका सार कहिस, चला काका एकदम खाली है, घंटा खाली है। आ देखा था, सारे के आधा घंटा से आके खड़ा ही, अबे नंबर तक नहीं आया है। भीड़ इतनी है कि पूछा जिन। आ सारे जैसे जिंदगी भे भूखे पड़ा हो, आ सारे टूट पड़ा है एकदम, भर भर के टाठी, हियाँ सारे का अबे कुछ ना मिला है। अरे आगे बढ़त जाबे कि हियाँ ही लै लै खा द्या। आ उठा लइ जा सारे एका घरे, आ घरे खाया, आ अपने मेहरारू खियाया, आ लड़का बच्चा सबका खियाया। आ सारे के एतनी देर से खड़ा ही, आ सारे के नंबरे ना आवत है। बाहर ये प्लेट व्लेट, वो हमू चली गए बहिन। हाँ सारे के, एतनी देर से खड़ा ही, ए कुकुर भोज में, आ सारे के नंबरे ना आवत है हमार। बस, हम ना खा सारे के, बहाव प्लेट व्लेट हुमुर जाए। हाँ, चल आवा, चली हम अपने घरे, लुअठवा अब गई बारात। हाँ, सारे के, हमसे सार बोल के लिया के कि बहुत बड़वारे के बारात गया। व्यवस्था एकदम सारी लपालप रहे। यह लपालप्पा है, घंटा है, सारे के खाए के मिलत ना है। एतनी देर से आए के खड़ा ही, सारे के कुर्ता अलग खराब करे। कहाँ गवा सार? कहाँ गवा जौन हमका लिया के इसकी चला काका, खियावत ही पूरा। कहाँ गवा सार, देखात नहीं है। मिल जाए तो सारे के हम खोपड़ाई फोड़ डाई। सार हमका लाके फिर फंसा दी कि भिखारी खान लेके हम प्लेट खड़ा ही मांगत। भट खेन गए, भट, हम न खाबी बारात के खाना। अरे के आहो चिल्लाता है खाना पीना? अरे रुका, बढ़ाता ही यार, तहलका मचाया है, रुका रहा।